हमार दादा हो, सुनते नाहीं, मने तब से बलाइत है, बोलते नाहीं। अरे हे बड़की जिज्जी, आई गई भतार काटो, सुंघत सुंघत बिलरियन खानी। कहूँ डोले लागो जो घर से, तो यह दुई मिली में से कौनो न कौनो पिछुआइन लेत ही। आई गई भतार काटो। अरे आओ, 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 दखिनहा आओ, रुकि गए ना, आओ। अरे बड़की जिज्जी, मने गोड़ धरत रहन, आशीर्वादो नाहीं दिहू, ना कुछ बोलबै कइहू। अरे खुश रहा बहिनी, दखिनहा बहिनी खुश रहो। अरे जहाँ जात रहन चलबू, हैं? मने पिछवा से टोक दिहू, का जनी काम हुआ था कि नाहीं हुआ था। ए नाही जिज्जी, हम तो जानी यही कहूँ जात ही, अपन ऐसे गोहराई लिहन, हम नाही जानत रहन कि तू कहूँ जात है ददई। माफी दियो, माफी दियो। चला चलबू दखिनहा, तो अपने हाथे गोड़े चलबू, कौनिया हमरे हाथे गोड़े चलबू? और जहाँ चलब तहाँ चले के परी, और जहाँ बाजब तहाँ बाझे के परी, और जौन करब तौन तो करही के परी तुहें। बाझे के परी? आय बड़की जिज्जी, ई मने तू कहाँ जात हो मने बाझे के परी? हम जान गएन तू कहूँ जुगड़वा में जात हियउ। अहे बड़की जिज्जी, साफ साफ बताओ, हमसे खिस्सा ना बुझाओ। ये भतार काटो, मने ई घमवा में रहिया में तू खड़ियाए है खिस्सा बुझावे के ताई, आय? चलो, चलित है, चलित है भरुआ मिर्चा तूरे, चलबू? आओ चली। अरे दखिनहा बहिनी, बजरिया में पता किहन, 50 रुपया किलो, महामाई परे जाए दादा। और 2 किलोमीटर चल के चलब, तो निरहू खेतवा में फरा है बड़ा सुन्नर सुन्नर मरचा, और 2-3 किलो बाजार से लाओ तो पूरा नाहीं धरत है। और चलो वहीं 7-8 किलो तूर लियब, तो लाइब 2-1 साल खाब बढ़िया। ये बड़की जिज्जी, निरहू भैया खेतवा में जाबू मिर्चवा तूरे, अरे वनके मलकिन ददई, तुमसे डबल ही एका जान लियो, और कहूँ पकड़ लिही ना, तो तुमसे चार गुना बड़का है वह। बड़की जिज्जी, जानियो, अरे दुई का पीढ़ी पीढ़ी नौतत ही आपन, और तहार खटिया खड़ी कइ दिहे, एका जान लिहू, बहुत भयंकर मेहरारू है वह। का कहा तू खटिया खड़ी कइ दिहे? कौनो भतार काटी देह पुत पैदा नाहीं भा है कि मोटका के खटिया खड़ी कइ दिहे। टक्कर नहीं है, और चले को तो चलो, यहाँ खिस्सा ना बुझाओ, ठीक है? चलो तब जिज्जी चली, जाए तो मना नाहीं रहब, लेकिन टोको दिहन तुहैं, और ना जाब तो कहबो करबू, टोको दिहन तो कमो ना होई। तो चलो जौन होई तौन देखा जाए, चलो तोरे संगरिया तो चली तो चलो। हाय रे बड़की जिज्जी, केतना मिर्चा फरा है दादा, लाल लाल सुन्नर सुन्नर। ई तो हमरो सबसे ददई बड़ा बड़ा फरा है। यही से तो हम आएन, हमने तना मिर्चा फरा है देखे रहन। चल त वहरिया का तोड़ ले और मेहरिया का तोड़ ले और झटाझट चल तोड़ लेवा जा। माने के परी बड़की जिज्जी, चारों ओर तू ताड़े रहत हो कि कहाँ केकरे का बा। अच्छा ज्यादा गिधिन्नी ना करो और चलो झट से तोड़ ले मिर्चवा, चलो। हाँ दखिनहा, तना ध्यान रखे रहो, बहुत झबर झबर ना तोड़ के पेड़वा धइ के हिले। आराम आराम से तूरियो कि पेड़ हिले ना पावे, केउ जान ना पावे कि खेते में आए, ठीक है? ए हमार जिज्जी, तू जैसन बात करत है, तना मजे मजे तूरब, तू बगलिए ना जान पाइबू कि तूर भई कि नाई तूर भई। बड़की जिज्जी, मने मिर्चवा तूरे तो तूर लिहन, लेकिन हमरे भरे नाई आवत। मने हमहन का का परत है, कैसे भरा जात है, जानत हो तो हमहू बताई दियो, भर डारब हमहू। जा हमार दादा, लड़े का लड़े ले जाबू का? तुम्हें पता ही नाई है कि भरा मिर्चा में का भरा जात है। तो सुनो का का भर जात है, ध्यान से सुन लियो, भुलाइयो ना। धनिया लइ लिहू, मिर्चा लइ लिहू आपन, और अजवाइन लइ लिहू, जीरा लइ लिहू, सौंफ लइ लिहू, मंगरैल लइ लिहू, खटाई लइ लिहू, जौन टिकोरवा गिरत है, बीना जात है, झिन झिन रहत है, उहे वाला बहुत बढ़िया लागत है। नमक लइ लिहू और हींग लइ लिहू, यह कुल डाल जात है। और का डाल जात है? जीरा और सरसों और कुल नीक के भूज लिहू और सरसों के तेल रही, भूज के पीस लिहू और वही में सौन के बढ़िया भरियो, महर महर महकी। हमार बहिनी, हम भरित है तो टोला भर गमकत है, सब जान जइहें आज मोटका मरचा भरत ही। हाँ दखिनहा, और ना भर पाई तो चलो हमरे घरे धई दिहु, और हम भर डारब, सामान वामान लाइ दई जायु, और हम भर डारब धरे रहब, तो हमरे हियाँ से ले ले जायु, आपन खायु। मोटका देखो कैसे होशियारी लगावत ही हो, देखो मने हम इतना सामान लाई खरीद खरीद दियाई, तो हम भर ना लियब? नाही जिज्जी, मने अब तुहे का परेशान करी, इतना कुल्ली तोहरा है, हमरा भरबू तो बड़ा काज हो जाई। आइब तो बताई दिए है, ये है, आपन आइब, नहीं समझ पाइब तो आई जाब, और नहीं हम अपने भर डारब। अरे तो कहूँ हम तहार मांगित बाटे, वैसा हम काम भर का तूर लिए है। अच्छा चलो चलो। अरे हे हे, के हुआ खेतवा में आए? रे बड़की जिज्जी, रे दादा हो, अब का करा जा? रे ददई, ई त निरहू भैया मेहरारू आइ गई बड़की जिज्जी। मोटल्ला भतार काटा, तोहरा पेटे में राय राय होइ जाए। मने के कहिस हमरे खेते में तूरे का? के कहिस है? चारों ओर चोरी करे पहुंची रहत हौ, आय? हैजा माई पकड़ लिया, तोहरे कालरा होइ जाए, तोहरे और कुल पेटे में प्लास्टिक का किया पड़ जाए। भतार काटा, तू हमरे माई का मिर्चा चोरावे आई हो, आय? बताओ, काहे मिर्चा चोरावे आई हो? आग लाग रहा तो तोहरे ढीढ़ा में, आय? तू मुअन लइका नाई खाए पउतिउ, आय? भतार काटा नहीं के, जहाँ देखो तहाँ चोरी कइ के पहुँची रहत ही। और तू केसे पूछ के आई हमरे खेते में, आय? केसे पूछ के आई हो? भतार काटो लगिन के कह रहा है? और सीध कायदे से हमार मिर्चा धई दू हमरे खेते में से, तब जाई बताई दी था। भतार काटो लगिन आवत ही लबर लबर आपन तोड़ लई जात ही। जीभ है पाँच हाथ का, मुअन लइका नाई आटत खाई लिया, हैं? बड़की जिज्जी, कहे रहन, निरहू भैया मेहरारू बहुत खतरनाक है। अब निपटो दादा, निपटो। तुहू आहू दखिनहा भतार काटो, आय, यही मोटकी संघरी चोरी करे, यही खानी तुहू चट्टिन होई गए। ते हे डिंगरहा भतार काटो, वैसा नाई आयन है, जानियो? हे भतार काटो, तहार आदमी 500 रुपया बाकी रहे, जानियो? और 2 रोज डकाता किहन, तब कहे जाओ हमरे में से मिर्चा तोड़ लो, वैसा नाई आयन है। जौन गरियावत हो, हमरो गरियाए आवत है, जानियो? ना विश्वास हो तो जा अपने आदमी से पूछो, भतार काटा, उधार ले ले खाई ली है, और जब पैसा दिए खोत है, तब दूसरी बार बतइया, वो कहे रहे जाओ हमरे खेते में सब मिर्चा तोड़ आओ, तब मिर्चा तोड़े चली आयन है। जा पूछो अपने आदमी से पहले। दादा, उतना दूर से अइबो किहन, और तोहरे पे गरियावत ही, और तोहरे पेटे में राज रोग होइ जाए, कीड़ा पड़ जाए, 5 साल हमारा संती भतार काटो। 500 रुपया खाए दोनों परानी बैठा हो, भतार काटो वहीं ऊपर से बाजे। कहिया पैसा लीन है, कहिया पैसा लीन है, बताओ, बताओ कहिया पैसा लीन है? पैसा लिहे रहीन तो तुम्हें 500 पैसा ना देती ना, और तू काहे मिर्चा चोरायु? दादा रे दादा, इतना मिर्चा हमार 500 का है, आय? 2000 का मिर्चा तूर के धइ लियो, अब आही बड़ी 500 रुपया ली वाली। 2000 का मिर्चा तूर लिहन है, आज के 4-5 साल पहले 500 रुपया लइ गए रहे तोहरे आदमी, और जोर ले आई तो 8-10 हजार रुपया हो जात बा, ठीक है? और जा, जा पहले आदमी से पूछ के आओ, आय? मने होत देखा, इनका 2000 का मिर्चा होइ गया, तब ये भतार काटो गरियावत है, और हमार चार सलिया का नाई पैसा जोरत ही, वका कितना होइ गया है? जा, जा पहले अपने आदमी से पूछ के आओ, तब आओ हमसे बाजो, ठीक है? बड़ी मरचा वाली आई हुई, ऐसा मिर्चवा पे ना हम लात नाई धरी था, ठीक है? अरे वो तो हमार पैसा बाकी रहा, तो हम अपन लेके चली आए ना, आने चली आए ना। चल ले दखनैया, चल, चल, एकरे खटकिनिया मुँहे नाई लगे का, चल। आज देखो दहिर पूत का ना उनका करनी बिगाड़ दिहन तब बै कहिया। चली तो पूछी था अपने आदमी से, 500 रुपया ली तुमसे काहे लीन है, केकरे खरती लीन है और केका खवाइन है। और आज हमरे घरे तो महाभारत तो होबे करी, चली तो पूछी था। जाती नाई रे भतार काटी, जा पूछ अपने आदमी से, हमसे का बाजत ही रे, का करे पैसा लिहे रहे, जा। काटनी केका खरती लिहे रहे, का तू जाना वह जाने, हमसे रोए गए, हाथ गोड़ जोड़े तो हम दई दिया ना अपन हम, जा पूछ उनसे। माने के पड़ी बड़की जिज्जी, बड़ी होशियार हो तू दादा। वाह रे बड़की जिज्जी। रे दखिनहा रे, इतना होशियार ना होई दादा, तो यह गाँव हमार बसर ना होत, जानियो। हमरे ई नाई समझे में आवत है बड़की जिज्जी कि एकर आदमिया कहिया तुमसे पैसा लीस उधार है। अरे तुहा का लागत है दखिनहा, उ पियक्कड़ा धर पुते का हम पैसा दिया? अरे वो तो वैसे कह दिहन है, अब वनहु के ना हुआ से रही कि हमसे लिहे रहे कि ना, पियक्कड़ मनई हइये है, जनता है वो। वाह रे जिज्जी वाह, तू तो चार हाथ हगवे सोचे रहत है हमार बड़की जिज्जी। अच्छा चलो, चलो आओ चली घरे, अब भैया का भरहु तो है। चली था भैया वो बहिनी घरे, तो हमरे वीडियो का लाइक कर दियो, सब्सक्राइब कर दियो, कमेंट कर दियो। चैनल का नाम है मंजीता कार्टून चैनल। हमार पूरा पूरा वीडियो देखे लिए आप सबके धन्यवाद।